अरे, हम तोरे चश्मा के लिहाज करते। अब आइए जा ले, कोई जा ले, कोई जा ले। तू सब जा, आई जाई। अब आइए कोई। देखी हम धई के छटकत है। अरे राम जी। यहाँ अंदर वाला चलबे की? लाग के चोट। कहो। हाँ। कब जाबे? के करे? अपने और का हमरे? अरे तो हम अपने घर जाई कि ना जाई, हम तो अपने बुआ खियाँ आए है, तू बहनिया उरे आए, तू पहले देखा ही थुकवावत हा चार मनई से दारू पी के बतावत हा। कहाँ हम दारू पिए रहे? नाही हम पे रहे, हम पे रहे, हमरे फुफ्फा बड़का पे रहे। अरे तोहार उमर समय है, मतलब घरे दुआरे जा, पढ़ा लिखा जौन अटे, शादी बियाह होइ जाए समय से। अरे न पढ़ब तो न होए। अरे मतलब ढंग से न हो। बहुत जने आए, एक सौ कुछ जने आई हैं लड़की वाले। ए, कहाँ यार इनके लगे यार बैठा है, पहले ही बतावा, हैं? अरे यार, नहीं समझावत ही, जाए अपने घरे दुआरे। अरे का हमरे छूत लाग है? अरे हम कहते इनके यार घर दुआर ना नीठा एक परा है, देखत ना है ना? वही चीज तो इनके कौन घर दुआर है फिर? के करे? हमरे घर दुआर सब सब कुछ है। तो ऐसे हमरे बा का, हम बुआ खियाँ यही कहे तोहका खराब लागत है। सार रहने ना, ओकरे खातिर हाल चाल ले बिना हमारे आ रहने। मनई में रहा करत तनी के। तो मनई का शैतान है का यार, तू बात करता उल्टा सीधा बात करत है का यार, रिश्तेदारी आए है का, कौनो हुआ आए है? अरे हमारे का मतलब एक आध दो दिन खातिर रिश्तेदारी अरे होत है, 15 दिन से यार, फालतू यार बात जिन करा करा, जानता है? अरे काम को बात करा, उहे बतावत तही काम को बात करा, फालतू जिन बात करा। काम एक बतिये तोका बतावत है यार कि घरे दुआरे अपने जा, फालतू 15 दिन से अरे जेकरे यार कौनो काम न रहे, वो आए पर रहे दूसरे के, जानता है? हाँ, घर दुआर हो तो यहाँ उठे न। कम बोला तनी के। नहीं का करबे? अरे यार, अरे यार, अब उहे हाल, यह रिश्तेदारी आई, बस इतने मान के चला। तो जो रिश्तेदारी एक दिन का होत है, ठीक है? अरे तो यार, हम तोहार कमाई खात ही। खात तो वहाँ केहू खात है, हम खात ही हैं। तू देहे आ, जेकर खात ही, तोहार हम बा कुछ। अहन तो हमरे भाई, हम खात ही। अच्छा, हाँ, खात तो हाँ। भाई अहन थक सुधिया है। काव काव करे, उ ना सुधिया, उनके आड़ में लिखा लिहा जमीन। तो हाथ ना लिखा ले, हम कहते सब ज्यादा चीज कर लिहा, ओकरे बाद बतावत हा, एक भाई है, नहीं भाई कहे बिना हाँ बस। ज्यादा फालतू बात ना करे तो हम बता देते हैं। अंगूरी जिन दिखा के बात करे। चीज जान ले, इसे करे तो तू आहा गलत बेईमानी। अरे यार, सार होई कि तू हमारी पक्ष में बोलबे कि इनके पक्ष में बोलबे? अरे तो जौन चीज सही या सही छुपत ना है, तू ज्यादा जिन बोला ना भाई, तोका तुरंते मारा, तोका बता दे, बाबा, भाई, बाबा, भाई, मारा, भाई, भाई, बता दे। दिमाग खराब है, बता दे। तू है आज भी हमारे बरवा का करे, निपोरा करते हैं। बहुत ज्यादा तू, हाँ? ज्यादा आग बेमतलब तू करत हा। ए, मुसुर पहले। हाँ। आज के बाद नोट कर लिहा, इनका अगर कुछ बोले ना, तो फिर जान लिहा, जौन बचावत ही, उहे करब हम। तो उल्टा सीधा बोली है। काल गऊ दोनों जनी दारू चौकी के आऊ, तो इन्हें नौटंकी के रहू। के आए, के आ तो पिया हम बहुत नीक जानत रहे, बस खाली मीठ मीठ बोले जानत है, सहूर नाम डबरी तोहरे। बस समझावत है इनका कि मतलब काहे बेईमानी करा, काहे लिखाया, उहे बस करा। काल देखे चौके के बाद कितना कितना का का बोलत रहा कि एस कह दे, ओस कह दे। देखा, हम जितना समझावत है, कायदे में रहबे, फायदे में रहबे। हम कहाँ बोल हम कह देत है, अगर तू सोचत होबे कि इनका ये तोर्रम खान ना वहन लिया है, क्या है, कतो गाँव में आहन कि इहाँ मार के खा लेंगे। तेनाहू वहाँ है, नाथ बाग, नाथ बाग की तरह रहा, कही दे, बता दे इनका। का कहें, ओकर रहन तोरे लगे का रहन है? कहा था अपने घरे जा, हम कहे कहाँ का जा? तोहरे के हम खात हई, कहन अपने भैया, हमरे भैया के हम खात। भैया किस रे? किस भैया? हाँ। पूरा कह दिन कि बेईमानी करे, लिखा ले यार, हम और तन मिनाई के। कहन हमरे तर कहती ना। अरे? यार, हाँ, नहीं, कैती बोला ना, तो कल या आया यहाँ कैती बोले बरे। कैती बोले बरे। कि इनकी तरफदारी करा। यार, तू तो ठीक से बोला। पियत खात हा बोला उनकी तरफ ना। हम पियत खात है इनका यार। काल लेकिन देख लीन तुहू का, कि पे की बात जो आते ना। पहले ही बतावा, तू का कर हियाँ बैठा था, पहले ही बतावा। अरे यार, रिश्तेदार है ना, पहले इनका जानी था, तब तो का जानी, ठीक है? हम कहते ठीक है, लेकिन हियाँ अपना बैठो, तू तो कम बताते ही। जय दिन, हाँ? अरे हाल और क्या है? वही रहबे। नखरा कहा कहाँ घरे कब जाबे न हूँ, काहे बरे वो घरे जाए? तोहार कमाई खात हाँ कि तोहरे में बाटेन, हाँ, काहे बर जाए भाई? हमरे आँखी में गड़त है यार। आँखी में गड़त है, तो आँखी में मरचा फोड़ ले, यो बता देते हैं तो। एक आवत जात है, हमेशा बैठा है, ई कोनो कायदा ना बा, नाच नाचते हैं, हाँ। मतलब लखत है, चला जाए, तो इनका दुई जने यही, इनका दबाए के मारी। नाही, मतलब हम काहे मारब? हम काहे मारब? हमार का वर्दी? अरे, पिया देखा ये बस, तू तो नाही, कहाँ? तू बाटे जैसे चट्टू बट्टू यार कोहर पलट जाए, बिना पेंदी के लोटा होत नहीं, जौनुम ढंग दे, उहिम ढंग दे। नहीं, हम सही बात बोले तो इनके मरचा लग गया। सही बात हम जितना कहा अरे, दोनों जने हाँ, वैसे। हियाँ अपना बैठ गया, तू ही बैठा करके अपने हाँ, हियाँ बिना बैठे बीत जाए, हमारा बैठे, बिना बैठे ना बीत। ले। पहले मिले बैठा, बैठा। बैठा। बैठा भैया। बैठा भाई, तोरे बहिन से कह देत ही। कह दे यार, हाँ? देर ना पड़िया, पहले इनका जानी तब तोहका जानी। जा हाँ? हियाँ से तू। जा। चला हियाँ से। जा तू, तोहका कहता है ना, हम तो बैठे करबे। तू चला, हम कहत ही। हाँ, चला, आवत ही, हम आपन बतलाए बतलाए ले तो आऊ। रुको। दोबारा हाथ उठाया जिन, बताउ देत ही। हाथ उठावत रहे? हाँ, देख। अरे, त ई चप्पलवा गलवा लाल कइ देबे का ख्याल कइ लिहा। एक चीज इनका भैया बता, इनका बताइ दिया, अपने हक में रहें, अपने दायरे में रहें। कौन दायरा उनका यार? हाँ। कौन दायरा? ज्यादा अगर तीन पाँच करिहें, हाँ, तो का तो ठीक ना होएगा, मान के चला। अरे, तो हम ठीक करब ना। हाँ, ना रहबे तो इनका हम सही कह देब। हाँ? तोहसे कमजोर इतना मान चला कि रिश्तेदारी आए ही बस। हाँ। इनका और कहे है भैया झगड़ा जिन क्या, तोका तो ही कखरिया में दबा देना, नीचे ऊपर पानी निकरे लागे, समय बताए, समय बताए। हम कहती जब मन कर दे दिया। हरदम मारे के धमकी, हरदम एक हाथ मारे के बाद चाहे गिर पड़ा। हम सही बोल दिन, कहें तू मार के गिरा, लाटा कह दे, बस बोलबे पंचायत में तो। सार हमारे है, तोका हमरे कदी बोले के चाहिए, इनके कदी बोले के चाहिए, पहले बतावा, हैं? ये दारू पियावत हन तोका, इनकी कहती बोला। जौन सही रहे, ओका बोलब। तो हियाँ का ले आ जा, चार से जात इनके दुअरवा। दुअरवा का या, आए के इनका कान क्या बतलात रहन, फुसलात रहन है, उहे आए इनका ऊपरे, तो हमका भैया आए के मार उल्टे से बोले लागे। का करे ओका, हमरे भतीजे का बरे मारे दौड़िया, हाँ? इनका ओइसे तो है भतीजवा है ये। बोलू जी, एका जान लू तू मेचकुरिया सिया हो ना, बहुत ज्यादा टिटुर टिटुर करत। दुल्हनी है, दुल्हनी है। जाओ ना, हाँ। हम बतला ले, अब इनके सब एक जलन होती है ना कि आए बाटे हियाँ। तू ना बतला बे यार इनसे सबसे, हम कहत ही। हाँ, लिया जा जिन बतला। जा यार, के इनका बोलाई सा। ये सबे मनई सही ना है ना, तू का जनी कितना इनका नीका लागत। हाँ, जा, ये सब सही यहाँ पूजा करा इनका, जा। चला घरे। आरती चला। हाँ, जा, जा, जा। ये देवता है, जा आरती उतारा, जा। हाँ। और आज के बाद उ करे ना, ठिकाए ना, भाग जाएंगे से हमारे दुआर से। हाँ, तो बोला, बोला, हाँ। हमार नात मात बैठौवा जिन करा करा। काहे के ना बोलाई? हमार नात मात है, हमरे किया रही है। वो तोहरे भाई करा मेटी ये सहन का समझा लेना, अगर मूर्ख अब की अगर लपिया है ना, हाथ लगावे ना, तो इनके धाई दे करे रे कायदे से। हो जिंगे होश में। कऊ दिन से इनका हम देखत ही ताना मार, हाँ। कहाँ कहीं आके रहा। नहीं तो इनके बोले सोए बनरी के। ये जान लिया कि इनका हम काव कही, काव ना कही। आज चौथा पांचवा दिन होइ गयो बा, और जौन आटे हुआँ देखाए ना परेन, बा उठाई गिर हुआँ रहता। यहाँ हम भूंजी न कोली अकेले कैसे काव खाई, काव बनाई। इनका सब काम जौन आटे बताई थे, अब जाई तो वही टाइम रहा है अब। मर गया हमका। हाँ, इनके इतनी बड़ी हिम्मत हुई है। ये बतावा भैया, तू झगड़ा कम करे आया है कि ज्यादा? इन्हीं सारा गलती है। अरे अब तू दुश्मनी साधे, हाँ, हमार तो जैसे वो रिश्तेदार वैसे तू रिश्तेदार। तो वो नहीं खिया रहता, कथा बरे हमरे खिया फिरावत है। ई कौन बात या? नहीं, है बात है, वो पावत हमका सबका पीस के पी ले। पीस के पी ले, आज तोरे लिए जोटे झगड़ा भया है, एक दूसरे के ना देख पावत या। बिहान जोटे दोनों जने जब एक में हो जाबू ना, पड़ ही जाए ना, तो हम दुश्मन हो जाब। ऐसी दल झड़क ना इसका बोनो होई हम एक बतावत है। जौन सही बात ये बोल दे तो कैसे खराब लागे। एक चीज हम कहत ही, हाँ। जब पी लेत है, तो उनका जौन अटे मारे दौड़त है, गरियावे दौड़त है। कहाँ हम मारे दौड़े हैं? और ओकरे बाद जब ना पिए रहता तो ऐसा लागत कि ये गुड़े में चूंटा लाग रहा था निक्के में, ओहता तू हो गया था यार। ई कौन बात है? कब हम उनका मारे थे? अरे अबे, कलिए की बात ये, जब पी के आया तो मार उल्टा सीधा बोलत रहे उनका। कहो। और का? तब तो इनसे बड़ा ईमानदार केहू हइये ना न धरती पे। हाँ, ये ओकरे बाद जौन अटे ईमानदार बन जात हैं। ई जो अगर बोले ना, तो इनका तुरंते मार देहा, हम देख लेब जौन हुए, समझा? पंचायत की रिश्तेदारी आ रही है, वो बुला के मरवावा था। नहीं, नहीं, वह हाल यह है, बैठा तू हियाँ आहा, और का बा भैया? का बा, का हो? हाँ। एक जने जौन त हियाँ आके बैठा रहे न, त के रहा पहले उनके साथ बैठे रहे न? हाँ। वो आके इनसे बतलात रहेन, तो आएन धर के कहत हाँ कि इनका ढेर उल्टा सीधा बोलेन, हियाँ का करे बाट्या? सार जौन है ना, हमसे कहत हाँ, कहो रिश्तेदारी में इतना दिन ना रुके के चाही। अब अपना का करता? हम कहे, हम फुफ्फा खियाँ, अपने बुआ खियाँ ही, तू तो बहिनियौरे आया, तू पहले ध्यान दा। अपन ना देखतन तो का कहत हाँ, तू का करे आए है? वो आए न, मारे भी ना ओकरा। ओ मदद में आए हैं। मदद में आए हैं तो फिर हम ओपे ना उतारू होता ही। अबे हम इहो बता दे, अबे हम देखत ही भगवान कौनो तरह अबे हमका एक ठी पहले वो सब ठीक ठाक से उ होए। बस इस दांत दबान है। हाँ, नहीं तो इनका हम बता देत कायदे से फिर, जौने चक्कर में इनके है अब जलन। जलन यहाँ है, समझा? बहुत कूदत है। जलन है, बिना बुलाए हैं इनका। हाँ, कि कौनो बात हो तो इनका फंसाए देई, और वहाँ का कहा थी डिलीवरी है, ये सब परेशान हो जाए। तो जेकर भगवान न जो नटे परेशान करियो, ओकर मनई परेशान के क्यों न हो पाई। इहे मतलब वो है। नीचता पुतारी के हाथ का कर? हाँ। नहीं, मतलब जौन सही बात आ भाई, देखा चार मनई खराबो ना लागे भाई, जौन दुई भाई आ, दोनों जने का आधा आधा चाही। अरे यार, हम ई कहत हई, तू हियाँ नात बात जोगवा आया है कि का करे आया? तोका केथा बिना हियाँ बोलावा गा है, पहले ई बतावा है। अगर हमार भाईन होतेन, अगर ई हो तो काहे बिना तोका हम बोलवाई, पहले ई बतावा है। अब तू मानता है तोहार भाई ना है ना, लेकिन बड़वार तो नहीं है भाई, सब कुछ करे यहाँ नहीं। अब हम तो कहबे करब भाई, पहले उनका हाथ जोड़ब तब तोका जोड़ब। जब कहे रहन तब कहे रहन, अब वो हमार कुछ ना वही। तोका एक चीज बतात ही, ई उठाईगिर जौन आया है ना, एका हमका देखे जान ले, हमरे खूने खौलत आए, तोका हम बतात ही। हाँ, जा, जा। जानती है? एक चीज जान ला, ऐसे रिश्तेदार वो सही है, वो सही नहीं, एक काम करा, आओ चली। कहाँ? बजारे और कहाँ? अरे बहुत गर्मत है। चला बताई। जा, हुआँ गर्मे ना, हवा बहत हो ना। चली बताई। चली? जब तक हाँ, जा। चला। हवा बताई। इनका एक शीशी हमेशा पियाए रहे, उतरे ना तब तो सही बोली, नहीं तो उल्टा ही बोली। सुना? हाँ। भैया के हमरे ना, हाँ। जौन खूब चढ़त है, उहे वाला पियाया। ठीक है। ये हियाँ रही है ना, तो उतरा ही ना पावे, ये ध्यान दे रहे हैं। चला, ठीक है। अब तू जिन पिया। अरे, हम ना पीबे भाई। हाँ, नहीं चौंक के आवा। ठीक है। तो दोनों जने लड़बड़ात कहीं, इनका संभारे बरे रहे। हाँ, हाँ, ठीक। जा, जा। चला जल्दी बताई आज। भाई राम राम। अरे यार, चला यार, उनसे सबसे बोले पाप बा है। हाँ, तो के कहत है, तोका बोले क्या? के कहत है, बोला, तू जा जहाँ जात हो। बहुत रद्दी भाई। भैया कहाँ गए तोरे फूफा? गौना में ही गए तो बुआ। चला खाना खा ले, अम्मा चला खाना निकाल दी। चला खा ले। उनके खा क्यों नहीं ना हो। ई बिलान गाड़ा आए बा, पता नहीं कब जाए। बैठा बाटे एकरे खाइन पिए के ना है ना, मंगता हो गया है। अच्छा आवत। ए सुना। केथा भी आवत नहीं है। का बा? इनका हियाँ बोलाए बाटू गुंडई करे के, हमका मरवावे बिना का? हमका तो तू तो अपन भाई बोलाए है, तोहका काहे बिना दुख होता है? अरे हमार भाई एक दुइ दिन का आइन बाटे। काहे कमाई खाता है का? ये तो एक महीना भर असने छौनी छाए बाटे। का करबू तू? 5 दिन भा, अच्छा बतावा। बहुत ज्यादा तू बोलत है अब। तो चुप रह। का करवइया है? अरे अब इनका मुँह ज्यादा चलत बा। आ तोहार? इनका मुँह तोहार कमती चलत बा? हाड़ी। अरे आ यहाँ हमारे हियाँ हमार बेटवा खियावत पहिरावत, तू के रहू? हाड़ी। काहे को बोलाए है? तोरा तो उठाईगिर आया बा। उठाईगिर है, तोरा, हमारे तोरा, हमारे भाई है। तोरा। समझ ना। भाई है। भाई है, हमार दुश्मन है, काहे इतना ज्यादा बोलत गया? तोहार मुँह कुछ ज्यादा चलत है। चलता है ज्यादा। तू सोचत बाटू ना कि हम पेट फुला ले, ई अब हम बन गए महतारी, तोहरे जोगे अब धरती के वहाई नाही। तू बन जा, अरे हो, दुख होत है। अरे हो जाए दे, तू तो घमंडिया, तू तो नीका लागत ना, ते कभो न बन पाई। उहे तो कहते, तू बन जा। हमका बनाउक नाही है। हाँ, ऐसे तो ना बात। बुढ़ाई दाई लड़का हो आवत यहाँ। ए कहीं नीचे लागत है, चला खा। उनका देख कैसे सोलगत यहाँ, जरत यहाँ देख देख के। सास पतोह ज्यादा रोबाद बाटी, रोब ज्यादा होइ गया है। अब इनका बरे ना कुछ अकिल दौड़ावे के पड़ी हमका। अबे भा नाही बतावा, हमका कहत यहाँ तोहरे लड़के न होए, रहा तोहरे न हम लड़किया हो देबे। ऐसे फुलाए रहबू, 9 महीना फुलाए के घूमबू, आ कष्ट कटबू ना, तब तोहरे समझ में आए। कुछ सोची, दिमाग दौड़ाई तो बताई। चली वही फरसिया पे ना तेल अड़ोर देई, जब वही छटक के गिरी है ना, तब पेटवा मर जाए लड़कवा, आ गोड़वा हथवा टूट जाए, बैठे बैठे खइहैं खटिया पे। ऐसी खुद ऐसा फिर उगिया जइहैं, जैसे फिर उगिया रहे ना, वैसे फिर उगिया जइहैं। और चलत ही अब एका करब हम। इनका, हमका जौन अटे नया समझता, जान पड़ता है कि हम कबो अउते जात ना है ना। जौन अटे नाई तो दई दी दुई डंडा, जौन हो तौन देखा जाता है। इनका सबका जौन अटे भाई उ, आई चलावत आ गाड़ी तो का हम का करी? हमका बैठक सीट चाहिए, हमका पैसा ले आ, हम खड़े खड़े ना जाबे। प्रधानो नाही मिलेन, का बताई, अब एकर कुछ करे के परे ना, माई वाली जौन भू लिखाए यहाँ जबरदस्ती। का जानी कहाँ गए सब। पहुँच तो गए। का जवन आटे बा, हमका कहता गेटे ठेल देब, नीचे गिर जा। ठेल देबे का, मारब ही डंडवत जौन है तवन होइ जाए तोका। हमका तू बतउब्या, हम तोरे जैसे बहुत कंडक्टर बस वाले के देखे आई। निकाल ली बोकलाम। का बताई, नहीं तो आवे के मन नहीं कहती है, लेकिन मैं मान लेता तो। अरे बाबा, बैठ जा, आवा। और का हाल है? खुश रहा। बस ठीक है। और? और का सुनाई मेहमान, ये एक चीज हमका नीक नाहीं लागत भाई। का भा? बताओ, चार पाँच दिन होइ गए, बतावा, ईंट आई, हम बताओ, हुआँ का करी? असल में अब का बताई बाबा, हमहू थोड़ के अपने उथक बरे जौन टे ना जाए दीने, समझा? ये बतिया रही और बाकी कौनो बात ना रहे। वो तो कहते रहे, रोज कहते हैं, "चला जाई, चला जाई बाबा, का करत हो यहाँ अकेले जौन आटे, वार खेतो बारी जौन टे ढेर काम आए।" आए? हाँ। और खाऊ पिए के उनका न ठिकात होए बुढ़ापा का। हम कहे, "यार, अब का बताई हम, हियाँ तनिक बड़ा झंझट होइ गया।" बतिया, समझा? वो ठीक है, लेकिन ई बतावा कि मान के ला, वो बात ठीक आटे, हम मानता ही, लेकिन इनका एक दाई मेहमान तोका रख के सोच लेक चाही। फोन इनका कहे, फोन करत रहन, जेकरे लगा फोनवा करत रहन, उ कतो अंते कतो चला गा है रिश्तेदारी। अच्छा, हाँ, हमरे ख्याल से उतर गया, हाँ, उनके मौसी खतम होइ है। हाँ, उहे त कहत ही, उहे कहे न कि यहाँ ना आवे, अब का बताई हम। हाँ, ये तो बात है। और वो फोनवा लगाए न। और ये जान ले, दिन बे ऐसे झाँकत रहे कि अब आ जाए, अब आ जाए। ये जान ले, सारा दिन संझा की ये लगता है, लेकिन ये दिखाई नहीं पड़े। वहावत हम खात रहे न, मैं जान घर में। का हो? हमका ई बताओ, उठाए गिर हो जा का? हमका ई बताओ। अरे, या, देखा, बतावत रहे ना। जानता है, आवा। अरे, हियाँ लफड़ा होइ गया है, वो पता ही नहीं है। के आँख दिखाई? के आटे तोर रमकान बा, हमका बतावा भाई ने। अरे, बुलाए यहाँ। के का? हमरे भाई करा अपने सार का बुलाए यहाँ। बहुत बवाल होइ गया कि मारे भी नहीं हेरत। सरबीबा उहाय, जौन दरुइया पियत है। अच्छा, मेहमान हो, खाली तोरे मुँह देखा थी, नहीं मिला रहे नेवता में। हाँ। नेवता मिले रहे चार मनई थे, जौन बेइज्जती करे ना, हमका कहेन को इनका चीन्हत, हमका चिन्हते ना। भले के हाँ। हम कहे इनके नात उहे आ, इनका हम बाबा, हम कहे देखा, मान ल्या, अब वही धारक बाटी, हाँ? कुछ मान ले बात है, चीत भय, झगड़ा झंझट भय, वो सबे चाहत हाँ कि हम लखत है कौनो तरह हम डिलीवरी होइ जाए, नहीं तो वो सबे चाहत हाँ कुछ न कुछ होए, फंसाए दे इनका सबे का। ई नहीं होइ सकत। गत वहाँ ही में। ई होइ नहीं सकत। कहाँ? अरे, ही वो कहन, माइस कहन, राम राम करन ना, तो कहन, इनके सबसे का करत हा। अच्छा। गैन लिया एक तब हम। कब गए का? हौ का, वह खा फिर गए हम सब। कब गए ना, आधा घंटा होइ गया। अच्छा, ई बताओ, सब छोड़ा बात, ई सब बिट्टी का हाल है, कहीं बताओ। हाँ, भले, हाँ, सब सही है, तबीयत पानी का भा, कैसे चला आया तू? आई तो वहीं समूह तक अवैया रहे। 5 दिन तो होइए लगत लगत। हाँ, ओकर जानत ही, अब यहीं देखत तो वहा। ई नहीं याद आए कि हम केकरे भरोसे हुआ का पियब, हाँ, का खाई हुआ बतावा हमका। गेहूं कमुआ पिसावे का है, रात चला जाता, हम ई कैसे ले जाई हो? पहले जब उकरत रहा, तनी नंगात रहा, कहत रहा, "हमका जिन उकरा, हमार पूरा गाँव है, हम चाहे जेकरे खियाँ बैठ के खा लेब।" का भवा अब? जेकरे यहाँ जात रहे, ओकर मौसी मर के दूनो पराई चला गई। करत रहे फोनवा। वही बताओ तो एक हाँ। चला गया। अरे तो हाँ, सब व्यवस्था तो आज जान के। तो माया को मारा आई है, हम जानत ही। अब देखा, मया वाली बात तो आई तो ठीक है, मया के का ना लागे बताओ। हाँ, नाती एहन जानत ही, हम हमेशा आहट हुआ करता हाँ, हाँ, अब आँखी से देखत रहत है। चला ही रहा, अब तू जिंदा बात। ई बिना अटे इनका हम कहे। ए बाबा, हम एक बात कहब। हाँ। हम तो ई कहब, इनका अबे हम ना जाए देवइया ही। मन कहा तू ही रहा, जाने? काहे से कि जब तक ई देखा, ए रहिए तो हमका एक ठी सहारा बा। हाँ, वो तो है ही। ई बिना इनका हम जौन अटे, इनके बाबू, इनके पापा फोन कहे रहे। कहेन जौन अटे वो बाबू जौन अटे भेज दे। हम कहे, "नाही, यहाँ रहिए, हमका देखिए, घुमा भेज दे।" नहीं, नहीं, ठीक है। अब इनके घमंड हम देब बुताए। अम्मा बनत यहाँ, बने अम्मा। हमका कहत यहाँ तोरे लड़किया न होई। तुहिन होवाइल हू लड़किया, देखब हम। जौन एक्का के घोड़ी ऐसे दिन भी दौड़त रहत ही ना, अब देखिहैं, अब होवावे नास कइ देब। अबे हमका जनतिन नाही, इतना जैसे पहिले रहिन ही कौनो किरिया के, ना वैसे बिना किरिया के होइ जाए। देखा, सब दुलार इनके झर जे बूढ़ो के, जौन मनसेधुओ इनके बहुत कहे में चलत है। अब ठीक है, अब इनके ना सब खुशी खतम होइ जाए 1 मिनट में, देरै न लागे। अब आवे, अब जइहें त इही की कौनिक जइहें, इही बिना हम मोहरवे के धइ के अड़ाइ दीन। बस फुलाइ के जौन आए यहाँ नैहरे के लड़किया ससुरे में होआवे, अब होआवे खूब। देखी हम धइ के छटकत है। अरे राम रे, ई तो छटकत बहुत तेज है भैया, अबहीं तो हमहिन गिर परी। और बाकी कौनो उ नाई रहन। हम तो ये कहत है कि अबे रहा, मन कहा तू रहा, नाहीं तो अगर भाई ना रहा तो हमार राय वाली बात है नहीं। समझे? हम रियायत नहीं केहू का। बोल। बुलाए हैं, सुनने बुलाए। बोले जिन बोला तुरंत मारा। समझे? जितना बड़ा रंगबाज हो देख लेब हम। चला जा यार चुप मार के। जा तो ये का तोरे दुआरे खड़ा रह गया यार। कितना बड़ा रंगबाज। इस कहे ना तू बिना पेनिक लोटा है। लोटा बना है। एक है नवा मुन्ने आई यहाँ हो। हाँ तो भैया। ओहो। हमका कहा था काकू, हमका कहा था का, अब इन्हें सुना भाई, लाठी ही तो दोनों जने बाजा पहले ही जाई कोई जा। मर्द के बच्चे हो तो आइए मैदान। हाँ। हाँ, तो बहुत मर्द के बच्चा बहुत ज्यादा जिन बौरा, बहुत ज्यादा जिन बौरा। बता देते हैं कितना बड़ा रंगदार है ना, यहीं देखा धूल चटाए। हाँ, तो एक सार शकुनी रहा है, मारी धृतराष्ट्र के नाश कर दिहिस। एक सार रहा है, का कहा थी, ओ, माहिल, उनका नाश कर दिहिस। तो यहू आया है, यहू तोहका बिना लीप देहे ना छोड़िए, इहो बता देते हैं। जान ले, हम तोरे चश्मा के लिहाज करते हैं। अब ये जान ले, कोई जाए, कोई जाए, कोई जाए, नहीं लगता, कोई जाए। तू सब जा, आ जाए। अब इन्हें कोई जाए, ये जान ले। जा कि ना यहाँ से? जा यहाँ से, निकल। भाग। चला तो ये। हाँ, हाँ। और अबे भूला ना है ना, ये तो जब उड़ाई जाई, तो ये सब काबे में अकेले झेल ले। देख ले हा, यही वो सहूरे कहा था, आया ना घरे। देखा था? ऐसे नखरा करत रहा थे। का ती मेहमान हो। हैं? अब अमीर आई रहा। बतिया हम खाना ना का, उनका व्यवस्था के पीछे करा दे। खाना, अरे तो यही घरो तो जरूरी है जाब। जाब जरूरी है, लेकिन अब जौने हिसाब से बहुत था, खून नाही, ओकर टेंशन ना है, नाही दू जने, तू खाली इनका इतना इनके हिम्मत है, हाँ। तेन के बाद देखा बस इनका। बाकी ये बोकड़ी भा यहाँ। वह बात ये है। अब भाई ये सही जान पड़ता है कि क्यों आइए ना इनके मकान में। अरे सब मार खाए बिना खोआ। उहू की चाहिए होई, समझा? वो देख लेबे। ए, सुनो पहले। बोला। तू चला, हम आवत है यार। एक चीज तोको बता देते हैं। हम आवत है। इन्हन के मुँहे जिन लागे, हैं? बिल्कुल नहीं, मैं आवत है यार। ठीक है। वो कहाँ चिल्लाता है भगवान, इनका खा हुआ। किया, किया? कहाँ? अब कावा दम से बाबा? ये देख तो रे, देख का भावा? चिल्लाता तो वहाँ। हाँ, जा, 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 देख, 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 देख। जा, इधर हटावा तू। अरे राम हो, तो तू। अरे राम हो। हम तो करे के करे बिना कोई कोई नहीं। अरे राम हो। उठा, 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 उठा। अरे राम हो, राम हो। तू ये की का करे आवत रहा, हाँ? हाँ। ओहो, का भा? अरे राम हो। हथवा में लाग का? हथवा यार टेढ़ हो गया। अरे राम हो, कैसे इतना जल्दी आ गया तू, हमरा ही ना समझ में आता। चलो, चलो। हथवा उखड़ गया है। अच्छा, चलो। अरे, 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 टूट गया हथवा। टूट गया हथवा। अरे, उठा। कैसे गिर गया यार? हम जान रहे गुहार लगा रहे। अरे, अरे, गरीब छुआ। अरे, टूट गया है। हाय। यार, ये तो गिर गया। हाय, हथवा टूट गया। अरे, ये तो तोजे ना होता है। चुप रहा, चुप, चुप रहा। तेल है, क्या टूट गया है? अरे, चला, चला, चला। कहाँ जा रहा है? पता नहीं कहाँ बाटा है। अरे, आई। का बताई, गजब भगवान मेरे ऊपर आई गई आफत। हम आई जाई का देख? बैठा रहा तो का और। देख क्या हुआ? चला। आई, टूट गया तो। कहाँ वो मुँह खींच के लइ जाता है? हियाँ अंदर वाला चलबे की? लाग के चोट। वही चीज बरे ने यार। चला घरे। ए, आ कटुआ, इस मोबाइल मजा ले। चला भैया, चला मुड़िया के। तेलवा के हरामखोर गिराई से, अरे यार, पता नहीं तेलवा के गिराई। चला ले, चला। अब होगी ना जा भाई। ए, और मजा ले, पहुंचो। चला। एक ही चला। एक चला बेटा। नहीं होगी ना जा भाई। काहे भी ना। एक ही चला। अरे भैया, हमरे जियरा बहुत दुश्मन है, जाने? अरे हाँ, सबसे बड़ा दुश्मन तोहरे यहाँ। मजा आई गे। वाह, गिरा हाँ, हथवा निपुर गयो। बली। तेल ओल के वड़ाए रहा। या हाथ एक ही काम करब बंद, अनजान के खींचत रहे। रोवत हाँ। तैक दबा दो तो टूट। वाह, गिर गए तोहरे भाई करा, तोहरे भाई करा। कैसे? आए वही के तेल अड़ाए है, तेल है या हमका लागत। चिल्लाने ना। या, यहाँ होता हम। ये सही है। हम जैसे दो तीन दान जान के खींचे। अच्छा, वही जौन गयन है? गयन तो वह गया, हमू वह गयन, वही पोआ पोआ करे हैं। लिया हे भगवान, हम तो पछोरो में चला उनके गए। वो लिया जात रही है, तो कऊ जने जौन हा, हमू लिया जात रहन गाँव में। अरे तो एकदम टाइट है ना, उनका कौन गाँव? यहाँ हमू कहाँ लिया जाता, फिर घरे में लिया। कहे नहीं कि अब ना जाब। हाँ। चुप रहा। आराम से बैठ। बैठा। हमार टूट गया। जानत है हमरे तोहरे जीव को बहुत दुश्मन है ना, देख के चला करो, बने चलते नहीं। आय, देखा था। ये बात टूट गया यार। और तो ये हमको लागत है। ये चला सही हो जाए, सही हो जाए। अंगुरियों चलती है। रहा दे तू। सब केहू चौकन तो बाटे। चला इनका दबा, पहुँच जा। पहुँच जा। हाँ, तो बस सीधा कर लिया। सीधा कर लिया। सीधा होता है। अरे, तो का हम काटे दौड़त है? ए, ले तू करवट ले ले, ऐसे करवट ले। आराम, आराम से, ऐसे, ऐसे आराम से, ऐसे दाई, दाई। अब जाई हरदी तेल लाई का भैया? बिल्कुल लगा, चोट लाग गया, पूछ लिया। जा तैली आई। बहुत तो करते हैं यार, हमारे गेम से जिन ले। तो वो तू उड़े ले, ज्यादा होगी ना, ले जाओगे तो। अरे, हम कहा था ही घर, हम कैसे की पाए? ए? ये सरसों के तेल में कैसे आई? सरसों के तेल आप मधु आओ। ये कैसे आई है? हैं? ए, हथवा टूट गया। ए दीदी। ए दीदी। का भा? अरे। का भाई, तेलवा कैसे हियाँ आई है? आई है तेलवा, हम हुआँ हेरत ही बरे हरदी जात रहे में पकावे ना। अरे, तो हियाँ कैसे आई हो? अरे, तो हमार इतना दिमागी टेंशन है ना, घर वाले देहे यहाँ, हमार इतना मूड पिरात रहा, इहे लेके ठोके बैठे हैं। अच्छा, जा जल्दी कर, मार ले। अरे, चिल्लाए लागे। जा लेके हमसे बड़ा ज्यादा इनका बीमारी आ गई है। लेके आवा जल्दी, ऐसे रख के ला। बात है, छोड़ दे, बहुत पिरात है। रख लेना ऐसे। हाँ, बस। ठीक है। हाँ। अरे यार, का होता है? सारी नसें उतरी है। अरे यार, बहुत पिरात है। तो नसें गायब हो गई। देखा था, हाथ में टूट गया, क्यों गया होता अरे, ठीक हो गया, सीधा हो गया, आराम से रखो यार। क्या करी यार, बोले वाला, बतलाए वाला तो है ही नहीं। कायदे से पाई यहीं हमका लागत। चल, अब जो आटे बोलती बंद हो जाए। वही यह दबा दे कहते ना, बुरे कर्म को बुरा नतीजा सामने आए। तेलवा के अड़ाई सा। पता ना के अड़ाए, नहीं सब गुण होए और के अड़ाए, बुआ अंदर ही यहाँ। हाँ। इतना तेल फालतू थोड़ी है, हमका लागत। कुछ दिमाग लगाए हो। दिमाग लगाए रही। अच्छा। चला, जौन जे करे उ भोगे का जान ले। जितने दूसरे की ईर्षा परसन ताप करे ना। वाह, पोआ पोआ करता हाँ बे। हाँ, लात तो वहाँ। भले टूट गए, जा। जा, जा। बहुत उधिरानो रहने, देख, जिन्हें पाए रहन तो ये। खूब, खूब, खूब उधिरान है, खूब उधिरान है। रसोईवा में अड़ाना हो? या ही, या। रसोईवा हम नाहित कहबे हुआ कोठरिया में, या ही है बाबा, अगवा उसरवा में, रस्तुआ में एकदम, एकदम रस्तुआ में। जौनी कहीं आवाज रस्तुआ में है? हाँ, या जौनी का आवाज, आवाज आ। अब बताओ। बस, क्योंकि कोई ना होए। वह है, होए, जौन होए, चार दिन में खुदे पता लागे, सब बकुरा थे ना पुने, समझा? पपुआ बड़ेरी चढ़ के चिल्लात है बाबा। ये जान ले कमाई जौन हिसाब से जात रहन ना, ये मन कहत रहन, अब भले टूट गए नहीं तो ही तोड़ दे वही। वाह, पा तो गए। जाए दे, अनर्गल के है, फल मिला तुरंते ना। हाँ भाई जी, ज्यादा अगर उधराने तो जान ले शांत हो। हाँ, तो ज्यादा है गया।